अरे, इतना सबेर हो गया। अरे, ई दरवाजा हमार कैसे खुला बा? अरे, बोकड़िया, अरे ससुरवा, बोकड़िया हमार कहाँ गई? तलवा नाहीं बा यार, हम तो मार के तलवा सोवा रहे। अरे ससुर, गई बोकड़िया। अरे सारे, का बताई, हमरे समझ में नाहीं आवत। हे भगवान। अरे, कहाँ गई ससुर पगहवा सहित? हमें लागत चोरी न भई। अरे सरवा, बताओ, हमरे अँखिया चोरी होई है? गाँव में तनी चोरी होत, सारे हमहू के ना डेराने नहीं। मुखी उखी चोरी होई गई। अब जे सुने सरवा का कहे हमें, ई बड़ा दूसरे के मजा उड़ावत रहे। हे भगवान, इतना बड़ा चोर के चोरी होई गई। रहा, सारा रा, अगर जे जे बोकड़ी लइ गए होबे, आज सब जने के बटोरब हम। और ए धरो, बोकड़ी चोरी भई ते फोन लगावत हैं। सब जने का आदमी आई चला, सुन ले सब केहू। सारा रा मुखिया खिया बोकड़ी चोरउबा तू सबे। ए बतावा हो, कैसे इनका सबके छुट्टू छोड़े हैं हम। सरवा रात के हम सोई गए। बताओ, हम रात भर बोकड़ी अपन देखी थी, लेकिन आज सरवा नींदे यहीं लग गई। अब बतावा, अच्छा हम बाबा के लगे जात ही। का ससुर, हियाँ आफत आवे तोहका फोन ही लगावे के। का सरऊ, बतावा, गाँव चोरी होत रही, मुखिया की चोरी होई गई। अब चली, सब जने बटोरी, चला। अरे बाबू। का दुल्हन? हम तोहरे लगे आवत रहे। का भवा? हमार तो हम सब कुल लूटी गए। अरे का भवा, बतावा जल्दी। हमार सब चोरी होई गवा। अरे हे भगवान। हम घर में सामान धरे रहे, पेटी चोरी होई गवा। बोरिया में रखे रहे, धान रखे रहे, ओका चोरी होई गवा। अरे भगवान। हम का करी? और पता न कौन ससुर हमरे खिया हमार बोकड़ी चोराई लेहस। हमरे कुछ समझ में नहीं आवत। अब सब मिलक बटोर ले चला, जौन बाबा बैठत। कहाँ, कहाँ बाबा? अरे बैठत त कहाँ, कौनो मंदिरी पे बताएन है, कौनो देवथान है, वहीं बैठत हूँ। और बढ़िया, जे चोरी ओरी कर रहा, शायद ओकर हाथ होत पकड़ लेत हूँ। अब सब जने के बटोरब हम, अब वहीं लिया चलब, जानू दुल्हन। अब हम का करें, हमरे कुछ समझ ना आवत बा। अरे हम का बताई, हमरे ऊपर खुदई परा बाटे। हमारे इतनी बड़ी बोकरी जानता हूँ, 15-16 हजार की बोकरी रही, बताओ, उहउ मार चली गई। चला ठीक बाटे, आवा इनका सब बटोरी बताई, आवा। आई हमहू लिया चलबा। हाँ, हाँ। अब का भरे? मम्मी, भूख लाग बा। इनका नती करू, हमेशा तो फिर बसते रहत है। ए, ए दुल्हन, चाचा? हम सहेजत ही। हाँ। टाइम से चली जाओ, हमरे खिया चोरी भा बाटे। है दुल्हनिया खिया चोरी भा। हाँ दीदी। तू चलाई, जौन बाबा जी बैठे थे। चला ठीक, चला। जौन तांत्रिक है। चला, ऊपर चाचा। हाँ। मियाँ। टाइम से चली आओ दुल्हन। ठीक, ठीक, चाचा। दीदी। सब जने सहेजत ही। देखता नती गाड़ू, और चोरी हम चाचा खिया, समझा? हम बोकरी बांध दी घरे में, ओह प्रधान के बोकरी चोरी होई गए। ए, हमारे को सुनत हाँ, हूँ। प्रधान जी, का भाई? अरे का बताई, कुछ पूछबा जिन करा, ऐसा करा, तू समय से तैयार रहू। ठीक बा प्रधान जी, ठीक बाटे। अरे हमार बोकरी चोरी होई गई। अरे हमार चौथा रोज बाल्टी लोटा चोरी हो गया। अरे का हमारे कहत देखते हूँ। अरे, 500 के बाल्टी रहल, बड़का बाल्टा, उहो चोरी होई गई। ऐसे कहा तन कि हमहू बांध दिए अपन बोकरिया। अच्छा, अच्छा, ऐसा करे, समय से तैयार हो, जौन बाबा बाटन तांत्रिक। हाँ, हाँ, ओए पहलवान वीर बाबा हाँ, पर ना, हमहू चलब। हाँ, ठीक है, समय से तैयार हो। अरे हे बेटवा। का मुखिया जी, पालागी। अरे खुश रहा, खुश रहा। का भा? ऐसा हम गाँव वाले सब सहेज दे बाटी। का और तू बतिया का बा? अरे पूछबा जिन करे, हमरे खिया चोरी भई बाटे। तोहार चोरी होई गई? तो एक ही बाबा बैठे थे जाने। अरे पहले ही बता, तोहार चोरी होई गई? अरे बोकरी चोरी होई गई यार। राजू, दुनिया दुख दलिद्दर तू सुनात हो, अब का करबे, हमरे कुछ समझे नहीं आवत। हाँ, हाँ। उ जौन बाबा बैठत है, हाँ, हाँ, कहाँ? उ शायद, अरे, उ मंदिरवा बैठत ना है। अच्छा। जहाँ पेड़वा पीपरा के, हाँ, हाँ। इनारा उनारा में ना, हाँ। वहीं बैठत है, तो जे चोरी करे रहे, हाँ। उ बाबा ओकर हाथ पकड़ लेत। ई नाते हम गाँव में सबके सहेजत है, और तुहूँ के चले के बा। ठीक बा। ठीक बा ना? ठीक बा। हाँ, जे चोरी करे ओकर हाथ पकड़ लेथिन बाबा। ठीक, ठीक। हाँ, सहेज देते, टाइम से कल चला आया। ठीक, ठीक। ठीक। सरवा, लागत पकड़ाई जाब का हम? लागत हम पकड़ाई जाब का? ऐसा करी, हम अजुए जाए के आज रात के हम चेक कइ लेई, पता नहीं पकड़त हिन कि नाहीं पकड़त हिन, नहीं तो कहूँ हम भीड़ में कल पकड़ाई जाब तो बड़ी बेइज्जती वाली बात होइ, ऊपर से मारो खाबे। यही नाते अजुए हम जाए चेक कइ लेत ही। हे भगवान, जल्दी से आई पहले, नहीं तो कल तो बड़ी मार खा जाब। हे, हे मन्नी, हे। हाँ, सुनत है? हाँ। कल तहूँ चले बा बाबा जी के लगे। बाबा जी के लगे? सबके गाँव सहेज देते हैं। का हो? अरे, पूछबे जिनकर हमार बोकड़ी चोरी भई बाटे। और आजा हम सब जने सहेजे गाँव वाले। और सब जने वहाँ बाबा जी के लगे पहुँचब जरूरी है। ठीक बा, ठीक बा, चला आवत है। हाँ, आया जरूर। हाँ, ठीक बा, ठीक बा। मैं जान ले, तोरे घरे गए ससुर तू, हियाँ लफंगा ना घूमत है। हाँ, जल्दी आए। हमका लागत एकदम मालूम तो नहीं हो यार, जौन चोरावे रहे। यार, तो मन कहा कि ना जाई का? जाब तो बड़ी बेइज्जती हो, बहुत मारब जाब यार। चला, जौन हो देखा जाए, चला तही। बाबा के लगे अब देखी के जान हमार हाथ पकड़त हैं कि छोड़त हैं, अंदाज ले देखी, नहीं तो कल अगर पकड़ा जाब तो बड़ी मार खाब। मुखिया बोकरी तो हमहीं चुराए बाटी, पकड़ा जाब तो बड़ी मार खाब। देखी अब का होत है भगवान। बाबा जी, बाबा जी, हमारा हाथ छोड़ो, बाबा जी, बाबा जी। बच्चा। बाबा जी, हम कुछ ना चुराए। तेरा हाथ हम नहीं छोड़ेंगे, बच्चा। कुछ ना चुराए, बाबा जी। बच्चा, बाबा से झूठ मत बोल, बच्चा। बाबा जी। झूठ बोलना पाप होगा, बच्चा। बाबा जी, हम चोरी ना किए, बाबा जी। मेरी कहना मान। बाबा जी, हाथ छोड़ो। सुन, मेरी बात मान। बाबा जी, हाथ छोड़ो। ये सब गलत काम है, बच्चा। किसी के धन दौलत लूट के रखना, ये गलत बात है। हम ना चुराए, बाबा जी, हम ना चुराए। बच्चा, झूठ मत बोल, मैं बहुत बड़ा अंतर्यामी हूँ, बच्चा। हम गलती मानते हैं बाबा जी, हम चुराए, मुखिया बोकरी चुराए बाबा जी। बच्चा, ऐसी गलती मत करना बच्चा दोबारा। बाबा जी, छोड़ दो। नहीं बच्चा, बाबा जी, पकड़ा जाए। हम गांव के भलाई के लिए बैठे हैं बच्चा। बाबा जी, छोड़ दो। अगर हमारे रहते में ऐसी चोरी होगी तो बच्चा, हम बिल्कुल बर्दाश्त नहीं करेंगे बच्चा। छोड़ दो बाबा जी। नहीं बच्चा। बाबा जी, छोड़ दो। छोड़ दो बाबा जी। पहला नंबर तूने झूठ बोला बच्चा। हम गलती मानते बाबा जी, लेकिन छोड़ देना, बहुत मार खाई जा बाबा जी, छोड़ दो, छोड़ दो बाबा जी। बाबा कभी नहीं छोड़ने वाला हाथ बच्चा। छोड़ दो बाबा जी, छोड़ दो। नहीं बच्चा, कभी नहीं छोड़ेंगे बाबा। छोड़ दो बाबा जी। ना बच्चा, भागने की कोशिश मत कर बच्चा। बड़ा बढ़िया बाबा जी, छोड़ दे। ना बच्चा, हाथ नहीं छूटेगा। देख बच्चा, हम तेरे साथ न्याय करेंगे बच्चा। हम जान गए तू कैसे मानबे। नहीं मानेंगे बच्चा, बिल्कुल नहीं मानेंगे। जब तक हम निर्णय नहीं लेंगे सही, तब तक नहीं मानेंगे। देख ले क्यों और तो नहीं। No, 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 no. Look at the top of his head. चल, जल्दी बाबा के भाई जाए। छुड़ाने की कोशिश मत कर बच्चा। मोरी माई, मोके बुजरी उतारता हूँ नहीं बाटू। No, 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 no. No, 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 no. क्या बच्चा, सारा बिदीन कर दिए। Oh, he tried it. बाबा जी को बिदीन कर दिया। अरे, ऐसे नालायक बच्चे नहीं चाहिए। पूरा भरभांड। अलख निरंजन। बाबा जी को अब नहाना धोना पड़ेगा। अब, अब सब, ए बाबा जी। खुश रहो, खुश रहो। अरे बाबा जी। खुश रहो, बाबा जी। खुश रहो बच्ची। खुश रहो। हे बाबा जी, बैठिए, बैठिए, हमार बोकड़ी चोरी होइ गई बाबा जी, कुछ करा बाबा जी। हाँ बच्चा, मैं देख रहा हूँ गाँव में समस्या बढ़ती जा रही है। कुछ पूछा नहीं बाबा जी। हमरो चोरी होइ गई। बाबा जी के रहत बे ऐसी टेंशन मत लो। बाबा जी। सब भला होगा, सबका भला होगा। अरे हमार तो बड़ा के बाल्टा रहा, लोटा रहा, फुलहा, उहो चोरी होइ गया, नहात रहे। हाँ चाची, तुम्हारे गाँव में बाबा जी जल्दी करा। बहुत बड़े बड़े चोर हो गए हैं, दो चोर हैं। न्याय नहीं है ये बाबा जी। न्याय होगा बच्चा, न्याय होगा। ए, सबके हाथ धरा, सबके। ए, चला जरा। बाबा ऊपर सबके हाथ धरा जा। ए, चला। हाँ बच्चा, अगर मेरे सर पे साथ में सब जने। सब हाथ रखिए। नहीं, जे चोरी करे रहे, बाबा जी खुदे बताई, सब जने हाथ धरा। धरा, धरा। अरे, एका ससुर के हाथ धरे कहा पे रखा बेटवा, मुड़े पे। तो ई का लड़का है, लड़का है, समझा कर। अरे बेटा, धरा। अब धरा। अरे सबके धरे दे, मेहरारू के चोर हम चला जा। अरे तू काहे भागत है? चला तू भाग। अरे मेहरारू के चोर चला जाए। नहीं, हाँ, नहीं, सब, सब चला। धर, तब धर। अरे धर। रखो, बच्चा सर पे हाथ रख बच्चा। जा देख, देख ले। छोड़ दे बाबा जी। यही है। बच्चा सत्य है। अरे ससुर भैया। बच्चा सत्य है। भाई, रुको पहले, रुको तो पहले कंफर्म कर के एकर चोरिया करे गई। हाँ, बाबा जी। हम ना चोरी करेंगे, हम ना चोरी बाबा जी। बच्चा, एक घर में घुस के गायत्री के घर में घुस के बच्चा। अरे नहीं बाबा जी, हम ना चोरी ये चोरी किया, एक बोरी और घर में घुस के एक पेटी हम ना चोरी करे, हम और जो उसका सारा गहना लेके गया। देखा, सब जने मारा। ए बाबा जी। हाँ बच्चा, बोलो क्या समस्या है? बता, हमार बोकरी चलाई गई। ओकर तो होई फाइनल। न्याय होगा बच्चा, न्याय होगा। अब हमार बता बाबा जी। ए, अब तो हूँ, हमारा बाल्टी। तुम्हारे गांव का जो भी व्यक्ति हो, हमारे सर पे हाथ रख के हम सब बता देंगे। एक कहते सर पर, तू चले जा, पहले मेहरारू का आगे इस पे काम हम करे वाली मनई है। तुम्हारे गांव में जो भी हे भगवान, अब गए। कल्याण हो बच्चा। कोई दिक्कत नहीं, नहीं। हटाओ, हटाओ बेटवा, हाँ, हटाओ। दूर हटा, तू दूर हटा। कल्याण हो। चला, चल। तो फाइनल है, तू का कहता है? कर तू। आ, आ तो जरा। आ। ए, आवत ही का दिला ना। हाँ, तो आओ, चल, हाँ, बाबा खड़ा है का? तहन बाकी रह गए, तहन तक। चल, हाँ। बाबा जी। हाँ बच्चा, बोलो। धीरे से बोलबा, का कबुआत है? हम कहते हैं, बाबा जी। हाँ बच्चा। तू हम जानता है चोरी हम किए है, और हमहू जानते हैं चोरी हमन किए है। एक जान बाबा जी। बच्चा, उस दिन भाग गया था बच्चा। तो एका जान ले, फिर आज अगर पकड़ा, तो वही हाल करबे। एका जान ला, अगर हमार हाथ पकड़बा, तो काल्हिन के नाय पद देब। एका जान ली, हम हाथ धरत है, तो काल्हि फिर मुँह गंधा है। एका जान ले। लेकिन हथवा धरब, पब्लिक के देखावे बरे हथवा धरब, लेकिन हमार हाथ जिन पकड़ा, अगर हाथ पकड़ा, तो एका जान ला, आज पूरे पब्लिक के सामने, पूरे मनई के सामने तोहरे मुँह तुहे देब। अब बच्चे कौनो देखत नहीं है बच्चे। नहीं देखत नहीं ना, ते हम कत्ते से कहते तू तो कबुआई पड़त है। हम देखत नहीं है। क्यों ना देखत है? ना फिर तोहार इज्जत भरभंड हो जात, हम ना जे मुँह एकदम गन्हाए, तोहार पूरा भंग हो जात, तांत्रिक वाला पूरा मंत्र। अरे तो बाबा जी क्या करता है 13 घंटा? हाँ, रख बच्चा। रख हाथ। रख हाथ। रख बच्चा, कल्याण हो बच्चा। अरे तो बाबा जी, अब के लई गवा? अब के हमारे गाँव? बच्चा, अभी तुम्हारे गाँव में बहुत लोग बाकी है बच्चा। अरे बाबा जी। अरे तो सियार वो ऐसे दूर ले जाते हैं। पूरा सही तो जरिए से ले चला जाए सियार। अरे तो का वो सियारा तू पकड़े, वो तो पकड़ा खोल पकड़े हो घेरा ले चले। अरे बाबा जी, अब बाबा जी, गाँव क्यों नहीं? बच्चा, हमारे बता बाबा जी, सियार उआर लेके हो। हाँ बच्चा। हम बाबा जी खुदे बता देंगे। तुम्हारा जो बकरा था बच्चा, उसको ना जानवर उठा ले गए। देखा, ये कहा था, वो कैसे पकड़ा सही है बच्चा, देख, मैं झूठ कभी नहीं बोलता बच्चा। अब जानवर थोड़ी पगहा खोल पाए, तोहर निछान बोकरिया लग जाए। अरे चला यार, छोड़ा बाबा जी को। चला। जाइए बच्चा, कल्याण हो बच्चा। तथास्तु। यही कहा थे, चौथा हाथ जाओ बच्चा, कल्याण हो। नहीं मानते हैं। कायदे से ना छोड़े रहा है।